दीपक, बहुत दिन से वीडियो बनवा जाता है, वीडियो वायरल नहीं होती है, लेकिन आज वीडियो वायरल होइके रहे। हेलो, हाँ तो नरेंद्र मोदी जी, कहाँ पर हैं आप? आप कहाँ पर हैं? हम दोनों आ रहे हैं आपको बम से उड़ाने के लिए। लोकेशन भेज। चल मार, चल, चल। दौड़, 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 दौड़। चाची, हमार मेहरारू बहुत लड़त है, अब पड़ोसी सब देख देख के बहुत हंसत है। अब आके कौनो उपाय बतावा हमका बचे के लिए। भैया, एक बचे के एक्के उपाय है, ओका संस्कृत सिखाए दिया और तू संस्कृत पढ़ लिया। अरे चाची, संस्कृत से कौन काम है, उससे कैसे झगड़ा मुक्त होए? संस्कृत में भैया ये है कि जो दू जने मतलब लड़बा तो पड़ोसी का पता न चले, ई होए कि हवन होती है। ठीक है बच्ची, ठीक है, जो देखी लड़कवा पसंद होइ जाए तो रिश्तो तय कइ दी। नमस्ते चाची। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। तू यहाँ बात करत है का भैया लड़के से मेरे? हाँ चाची, हाँ। कौन काम करत भैया, कितना कमा लिया था? चाची, का है ना कि हम दिन में चाउमीन के ठेला लगाई थे और संझा के ट्रेन पे पानी बेची थे। हाँ भैया, ऐसे कौनो नहीं ना कि गरीब घरे में हमार लड़की जिंदगी पार करे। अरे चाचू, वही करे तो आवा ही, हम नहीं चाहते हैं कि गरीब के घरे में आपकी लड़की पूरी जिंदगी बितावे। जानती है अम्मा, सब काम तो ठीक है, कौनो दिक्कत नहीं ना। यही बारिश में अगर एक काम और हो जाते ना, तो मजा आ जाते। ऊ कौन दिक्कत है, इतना बड़ा घर रहा, बाटे रहा घरे में। अरे अम्मा, रहे के दिक्कत नहीं ना, कंचित अगर एक ठे लेटरिन बन जाता है ना अपने हियाँ, तो बड़ा मजा आ जाता है। अबे दाल भात खाए के उठा बाटे, अबे लेटरिन you खाबा। अरे माई, खाए के तैन नहीं कहते, हगे के तैन कहते लेटरिन, यानी हगा जात बैठ के। अलख निरंजन, सब दुख बंधन, पूरा मोहल्ला कर ले मंजन, बाबा को सब पता है, सब पता है बाबा को। बच्चा, कहाँ पे आहा? बाबा। बोला बच्चा, का परेशानी है? बाबा, बहुत लंबी परेशानी है। बोला बच्चा, का परेशानी है, बताओ हमसे। बाबा, हमें लड़का नहीं हुअत। अरे बच्चा, कितना दिन हो गया शादी भए तोहरे? बाबा, हमार शादी नहीं भय। हट, साले लड़के, मजाक करा साले बाबा से, साले सराप दे दूंगा तुमको। बाबा, 1 मिनट रुका, गिलास लाई, सराप दिया। जानती है अम्मा, गा रहे ना गौना मा धान गिने टाइम, तो मेहरुए के भावे नहीं मिलता है। मनइन तो है, कैसे भाव नहीं मिलत का? मनई तो है, शैतान बन गा है। जानती है अम्मा, हम कहें ठीक है दादी, तो रोबाए के बात करत यहाँ, तो हमहू बोल देहेन फिर। का तू बोल दे, काहे तू रोबाई गया? हमहू बोल देन जा, हमरे यहाँ बियाह पर अब मिठाइयो न दिए को जनी का। दादी, ए दादी, कानी कहाँ चली गई? हियाँ बैठिया हम हुआँ हेरत ही। काहे का हेरत है भैया? अरे दादी, हमार धान लगाव कहे के तुका हम हेरत ही। धनवा तो लागिन जाए भैया, काहे का बतावा? चाची, कब खाली यहाँ? दिहड़िया कितनी चलती है आपकी ऐसे पे? भैया, 15 दिन की बात खाली है और 500 रुपया दिहाड़ी है और दो समोसा। अरे हटावा, इतना तुम्हारा धनवन निकली जितनी लगवैया हो जाए। रुको जरा, सब्र। देख, देख, एक स्टोरी I गई। ये तो धीरुआ आटा है, दबदबा वाला गाना लगावत है, इससे जनाता गुंडा होइगा है। आवा चली देख के आवा जाए, कहाँ पे भाई। देखा भी नहीं, धीरू तो रंगदार बना बाटे, देखा भी ये चाउमीन बनवाता है। हाँ। चला, चला, मिलके आवा जाए। का भैया, तू तो रंगदार रहा, कब से ई चाउमीन बनावे लाग गया? बहुत स्टोरी रंगदार वाली लगावत रहा। अरे बच्ची, स्टोरी के मतलब नहीं समझू। ऊपरा टाई बेल्ट लगा के टहरे के चाही, अंदरवा जहाँ चड्डिया फाटिन हुए। माताश्री, आपको कुछ सूचनाएं मिली? क्या समाचार है पुत्र? माताश्री, दूर संचार यंत्र से पता चला है कि आज अपने घर बुआ का आगमन हो रहा है। पुत्र, हमारा तो आज भी सिर बहुत दर्द कर रहा है। बुआ से बोल दो कि रात का भोजन वहीं बना ले। अरे माताश्री, बुआ के साथ साथ मौसी भी आ रही हैं। पुत्र, आज तो शाम के अच्छा भोजन कुछ बनाना पड़ेगा। बोलो, बहुत दोगला बाटे ती। रुको जरा। लिया धीरू मिठाई। तुहू रीलिया देख लू का अम्मा? लिया दीपा, तोहरे बरे नया नया सूट लाई है, पहिर के देखा, चेक करा, देखा कैसी लागत है। ये क्या हो गया? कहाँ जाता धीरू, बैठा, थोड़ा काम बाटे। रुको जरा। हुआँ कहाँ बड़रिया चढ़ के बैठा बाटा, उतरा चले कहाँ रामगंज। गाड़ी आ बाटे और गाड़ी लइके चला रामगंज और अंड बंड काम करे ना। ठीक है। ये कैसे हो गया? एका हरामजादे के जितने रोके रहिन कि अंड बंड काम ना करे, उतने ही इंस्टाग्राम के रील देख के एकर दिमाग खराब है। अम्मा, सिग्नेचर कइ लिए तू? पढ़े लिखे आई तो का साइन नहीं कर सकी? ले अम्मा, फिर कइ के दिखावा एक ठे। अम्मी, ई का होता है हियाँ? ले, एमा साइन मारत ही, देखा सही है। एमा काव लिखा है? मैं रसीला देवी, ग्राम बलभद्रपुर कौहार की रहने वाली हूँ और मैं अपने होशो हवास के साथ अपनी बेटी दीपा चौहान को अपनी पूरी जमीन जायदाद संपत्ति नाम कर रही हूँ। हैं? और मैं अपने होशो हवास के साथ कल वृद्धाश्रम ज्वाइन करने वाली हूँ। इसमें मुझे कोई आपत्ति नहीं है। बोलो, बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। का चाची, आप फोन करे रहू का? हाँ डॉक्टर साहब, फोन मैं कह रहे हैं, मेरे लड़का के बहुत तबीयत खराब ही है। कहाँ बाटे, चल के हमका देखावा। जा साहब, भाई मड़वा में बाटे, चला देख लीन जा। या बाटे साहब, चला खटियो पे देख लिया। का तकलीफ है? डॉक्टर साहब, हमार बहुत जोर पेट झरत है, रोके रुकत नहीं ना। तू इनके मम्मी अहू? हाँ, हाँ, इनके हम मम्मी अही। चाची, तनिक तू बाहर जा, इनके हियाँ सुई लगावे का है। भैया, तनिक पलटा जाओ। ठीक है डॉक्टर साहब, पलट जाते हैं। पैंट तनिक नीचे करा, सुई लगावा, कोनो दिक्कत तो नाहीं ना? नहीं डॉक्टर साहब, कोनो दिक्कत नहीं ना, कर दे, कोनो दिक्कत नहीं ना। बोलो, बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, तो भाग। डॉक्टरनी साहब, हम तो पहले बता रहे ना कि रोक रुकत नहीं ना, देखा लीकेज होइ गया ना। चला मौसी, चला, आगे चला। लाओ, अपने कुर्सी लगाओ, कुर्सी लगाओ, ई वाली, बैठे वाली, बैठे वाली लगाओ। पीछे, पीछे, पीछे। बैठा मौसी, बैठा। बैठा, बैठा। चला, पानी पिया, पानी पिया। अरे, आप पिया। अरे, पानी पिया भाई, पानी पिया। पिया, लड़का बच्चा है, पिया, यहाँ पे पिया। अरे मौसी, तू हमारे घरे आई है ना, हमार सब इज्जत करे, हमार सबके वो आटे, प्रक्रिया आटे भाई। चला, खा पिया, खा पिया, खा पिया। अरे उठा, उठा, उठा। रुको जरा। चला, अब इतने प्यार से कहा थिया तो उठा ले फिर। हाँ, चला। बोलो, बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। मिठाई। मिठाई? मिठाई? हाँ, मिठाई। मेरे पास दो न्यूज है, एक गुड न्यूज, एक बैड न्यूज। ऐसा कर बच्ची, पहले तू बैड न्यूज सुनाई के। ना, ना, पहले मिठाई खा। मिठाई पहले खा। अब बतावा, तू सबने कौन न्यूज सुनना चाहत? हम पहले बैड न्यूज सुनावा, ओकर बाद गुड न्यूज सुना के सबका खुशी कइ दिया। ना, पहले हमार मन है कि पहले गुड न्यूज सुनोगे। रुको जरा। भाई, मिठाई खवाया है ना? हाँ भाई, हाँ, हाँ। जौन मर्जी तो सुनाओ भाई। हाँ, सुनाओ, सुनाओ बच्चे, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। गुड न्यूज है, हमारी शादी कर दी। ओह, congratulations, congratulations, congratulations। ओह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, कम है। अब एक ही सुनाओ कहीं। बैड न्यूज ये है, जौन तोहरे साथे रही हूँ, हमरे साथ रही। हो हमारा विपतिया में बही। बोलो, बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। कहाँ बा मरीजवा बच्ची? डॉक्टर साहब, हमार पगड़ा बाबा को तकलीफ है, ओके पेट में बहुत दर्द होती है, चला देख लीन जाए, उठ नहीं पाए। चला, लागत है कॉलर पकड़े ग्लूकोज चढ़ावे पड़ी। हाँ, चलो बात। अरे बच्ची, इनका तबीयत ज्यादा कुछ सीरियस लागत है। जांच वांच कराए रहू? रिपोर्ट लेके आओ, रिपोर्ट लेके आवा। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, लेके आओ जल्दी। अरे बाप रे बाप, एकरे तो इतनी बड़ी भयंकर पथरी होइ गया है। बहुत भयंकर पथरी आ गया पेटे मा। एके भाई अब ऑपरेशन करावे पड़े, कहीं ठिकाए उकाए ना, ऑपरेशन एके होए पड़े। डॉक्टर साहब, कितना लागे? लगभग एके लाग गया 1.5-2 लाख रुपया। डॉक्टर साहब, इतना हमरे पास पैसो नहीं ना। ऐसा करा ना भाई, हमारे क्लिनिक पे लेके आवा, तो हो सके तो 19-20 प्लस माइनस करके निपटाए दी इनके कार हम। ऐसा करा तू डॉक्टर साहब, क्लिनिक पे चला, हम तुरंत लेके आवत ही। अच्छा ठीक है, ऐसे बात है, फिर चला हम आओ, आओ। चलो, चलो। का ट्रीटमेंट हम प्लान करते हैं। नॉर्मली अगर एक यंग और फिट पेशेंट अरे अम्मा बचाओ। रुको जरा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बोलो, बहुत दोगला बाटे। सुनत है कि हमरे एरिया में तू दादा बनती हा। हाँ, बने तो ही। भगवान से शुक्र मनावा कि तोहार मुलाकात हमसे ना होए, वरना अंजाम बहुत बुरा होइ जाए। आदमी का हम जिंदा मारित नहीं, गरिया के भाग जाइत है। जौनी दिन हमार गर्लफ्रेंडवा बन जाए ना, तो का होए? ओका ओइ दिन हम पीला दुपट्टा देबे। ई काहे से? आ लाल दुपट्टा उड़ जात है ना। कत्तो ना कत्तो लहास के बदबू आवत है। हाँ, कुछ तो गड़बड़ है दया, कहीं न कहीं गड़बड़ है, लेकिन यही तरफ से बदबू आवत है। इस तरफ? हाँ, हाँ, यही तरफ से। चलो, इधर चला जाए। यह सामने बदबू आवत है। हाँ, हाँ, इधर। कौन है रे? ए, रुक, रुक, पकड़ मादरचोद, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन, ले मादर। ए, धीरुआ, धीरुआ, का जनी कहाँ गबा, अबे न जनी कहाँ गब, बोलत नाही। कावा अम्मी चिल्लात है जोर जोर से, हरी भरी लखतिया, या हियाँ बैठे मोटर वाला है। हियाँ मोटर वाला बैठा, दुनिया के लड़का महुआ बिनत है, हियाँ बैठा बाटे। अरे अम्मा, का चिल्लात है, का करबू महुआ बटुअर के? का करब, महुआ बिन के बेचब और का करब? का भा अम्मी, अबकी दरुइया न बनउबू का? का भा अम्मा? चिल्ला चिल्ला सबसे बता दिया, दरुइया त बनउबे करबे। मम्मी, ए मम्मी, मम्मी, अबे यार मम्मी, तुमने तैयार नहीं हुई यार, गंगा नहाने चलना है, तुम लोग बहुत लेट कर दोगी। दीपा कहाँ गई? घर में तो कभी नहाता नहीं, गंगा नहाने की बात करता है। गंगा नहा के क्या करोगे, घर में नहा लो। अरे नहीं मम्मी, घर में नहाना होता तो हम कब का नहा लिए होते, अभी सुबह ही 4 बजे। ओहो, 4 बजे नहाने की बात कर रहा है, गर्मियों में तो 8-10 दिन के बाद वहू नहाता है दोपहर में। अरे नहीं, ऐसी बात नहीं है, आज मैंने सुबह सुबह एक कुत्ते के लेटरिन पर पाँव रख दिया हूँ। का रे, अपने एरिया में पाए गए तो हमका बहुत दिन बहुत रंगदारी दिखावत रहे ना, आज मेरे एरिया में आई है, बताओ का कहती है तय? ज्यादा चिल्ला ना हमका, हम आज अकेले नहीं आई, अपने बड़कई बहिनियो के लइके आई है। पिछवा मुड़ के देखबा तो पहिले। इधर ही केहू नहीं देखात है। सब पानी बरसत है, गोहूँ सर जात है, एकरे पड़वा के भय कौनो फायदा नहीं ना। इतना निघर घट है ना, कहो पे नहीं न सुन परत। नवई पैदा भा होते तबो भले रहत है। अरे अम्मा, फायदा वाली बातें न करा। का हमरे पैदा भए फायदा नहीं ना? अरे 5 किलो रसनवा पावत नहीं बाटू हर महीनवा मा। अरे चाची, कहाँ बेटा उन्हें जिंदा मोटरसाइकिल चलाता बिना हेलमेट के? ए धीरू, रुका ता। का भा? का धीरुआ बिना हेलमेट मोटरसाइकिल चलावत है? अरे अम्मा, गलती होइ गई, आज के बाद न चलउबे बिना हेलमेट के। आज के बाद कौनो सामान बिना हेलमेट के चलाया ना। धीरू, तनिक गोहुआ चला दिया, घाम लाग जाए। ठीक है अम्मा, चलावत ही। आइए, आइए, 100 रुपए में जीवन भर बैठ के खाइए। आइए, आइए, आपके गली, आपके मोहल्ले में आ गया है। 100 रुपए में जीवन भर बैठ के खाइए। ले लिया। का भैया, बेचत है 100 रुपया में जीवन भर बैठ के खाए? ले चाची। ले चाची, 100 रुपया में नंबर वन कंडीशन के पीढ़ा बाटा है। जीवन भर बैठ के खा, 100 रुपया में टूटे नहीं एको परसेंट भाई। कौन है रे?